मारा ना यार। अरे यार, बेचे ला आई। बे यार। अरे आए हम कबाड़ी, कबाड़ लेके, आ जाएंगे कबाड़ को अपने साथ लेके। ए कबाड़ी रे। लो भैया, टूटा सामान। ले आओ भैया, कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन ले आओ भैया, पैसा ले जाओ, अच्छा कटाकट पैसा ले जाओ भैया, आवा। ए कबाड़ी वाले, ए कबाड़ी वाले, रुक। अरे साला मारा यार। ए कबाड़ी वाले, ए कबाड़ी वाले, ए कबाड़ी वाले। ए भैया, मारा ना यार, ए, मारा ना यार। अरे यार, बेचे ला आई। बे यार, तो यार बेचे ला यार, बता ना पाता बेचे ला ही यार। अरे यार, हुआं से बुलाते सुनाते ना, ना तो का। हम तो कहे यार, डंडा ली ना, मारा भी ना, बता बेचे भी ना यार। बेचे भी ना आया तो ऐसे दौड़ावा जात यार, जैसे दौड़ावता है यार तू। अब तू भागत है, का करी? अब तू यार दौड़ौते उसे यार डंडा दिखाई के यार, आराम से रोकवा चाहिए यार। ले ये, ले ये कबाड़ा ले जाबे, हमरे घरे कबाड़ा है। जा यार, हम तो कहे यार आज मार के उल्टा ही देबे यार। अरे यार, भागत रहे तो कब से रोकाते, रुकते नहीं ने। रुका का हुआ यार, हम तो सोचे यार मार देबे, हम कहते तेज दौड़ाए रहे। अरे हाँ, बताओ तो उतना दूर से दौड़ाए लाए हमका हियाँ। का का हुआ घर तोरे? अरे लोहा, स्टील और ये सब बा, प्लास्टिक। चला। कौनी की चली? ऐसे ना। चला। थका जाए यार, तू दौड़ाई के यार। का हो भैया, का का लेत है? भैया, ले एक बात जिन करा, हम बहुत चीज लेत ही। ले एक बात जिन करा, हम बहुत चीज लेत ही यार। तब भी का का? अरे, जैसे बियाह के बेड होइ गया, हाँ। कूलर होइ गया बियाह के, हाँ। और वॉशिंग मशीन, फ्रिज, जौन देबे हम सब लइ जाबे यार। तो मेहरारू, लड़के बच्चा? अरे यार, तू ऐसे ऐसे चीज बोल देबे जौन हम खरीद ही न पाई यार। तो? अरे, तो हम कई दिन बियाह के कूलर और बियाह के बेड ली थी, तो के मतलब ना, ना बियाह के मेहरारू ले लेबे यार। ले ले आइए फिर। हाँ, कल ले तो लेबे। हाँ। लेकिन हमें पैसा ना, ना उधार करब। हाँ, चले। संझा तक पैसा देब। चले। कौनो कुछ कमा ली तब। हाँ। चला। ठीक है, चल पैसा। हाँ। अरे कहाँ का सार हमका दौड़ा के थका दी, सब औतो ना नो। एक कबाड़ी। अरे, कबाड़ी वाले, रुको, रुको, रुको भाई, कबाड़ी वाले। रुको, रुको भाई, रुको। एक ये हमारे यहाँ कबाड़ पड़ी है, साइकिल लेनी है आपको? हाँ? साइकिल लेनी है? अरे, हमका साइकिल जौन देबे, हम सब ले लेबे। अरे, साइकिल बेचनी है हमको, कै रुपये दोगे साइकिल का? पहले रुका, खरीद करे दे। हाँ, खरीद कर लो, आराम से करो। लेकिन हमारा खरीद ना होता ही। डंडा लगा लो नीचे अपना निकाल के। खड़ी हो गई? अबे ना है। खड़ी करो, जैसे हमने अपनी खड़ी कर दी है, देखो। इससे अरे तो बढ़िया तोरे हमारी खड़ी हो गया, हमारा ना खड़ी होता है, मैं स्टैंड ना ना। डंडा लगाओ इसमें। डंडो कमजोर है। अपना निकाल के खड़ा कर दो भाई डंडा। अरे यार, ये खड़ा कर ले, खड़ा हुआ। अरे तुम्हारे से नहीं खड़ी होगी, हम खड़ी कर देंगे। होई गई खड़ी। होई गई। इसको तोलोगे कैसे? अरे हम तौली तौली ना है। ठीक, ऐसे ले लोगे? और का? कहाँ से? अरे कई साल को होई गई? ये हमारे दादा की साइकिल है। अरे जाई जेकर साइकिल हो, एके 50 रुपये दे। 50 ना भाई। 100? 100 रुपया देबे तो देब। 100 रुपये? हाँ। चला ठीक है, दे दे 100 रुपये। ले, ले जा। 100 रुपया कब देबे? अबहीं ना ने, हाँ, उधार। उधार नहीं देते, नगद। पैसो ना ना तो फिर कैसे नगद देबे? इतनी बड़ी दुकान ले चल ले, हम फिर हमारी साइकिल ये ले ले। हाँ, तो ये रखा है, भाई, ये सब हमको दे दो, ये साइकिल ले जाओ। हम कहते ही गौना उनम तनी वो कबाड़ो बड़ो खरीद ली। अच्छा। और जब पैसा वैसा पाई जाए तो देबे। ठीक है, हाँ, ले ठीक जाओ, है। ले जाओ। अब इसे कैसे ले जाओगे? अरे, हमारी जिम्मेदारी है, यही चला जा। ठीक। ट्रक बोलो, अभी लाद दे डायरेक्ट। ठीक है। यार, सब चला है, लेकिन अबे तक वो देखा ना पड़ता। हमका इतना देर दौड़ाई थका दी सब हो यार। ए कबाड़ी वाले! के है भैया? कबाड़ लाई। अरे तो कबाड़ लाया, हमरे ऊपर धई दे यार। अरे यार, मुड़े पे। रहना कौन लइका बतरे। मुड़े पर एक लाओ, जाई, तैसे लाओ था। गरु आ यार, उठते ना रहना चाहिए। कर भी देवे का? तू यार, ये तो अच्छी खटिया का बेच देता है यार, एका। अरे यार, तोड़ ताड़ गया यार, देखा था? या। एक 10 रुपये दे। हम न दे। न देबे? जा दे फिर। अच्छा दे। कितना दे? 10। ये पागल हल्के में लेत हमका यार, लेकिन यहाँ ना आए भाई। तो? बाद में। अब वहीं गाँव में लौट आई तो। ठीक है। हाँ, चला। अरे साले, सब चला गए ना, पैसा सब उधार कर ली नहीं, लाओ, अब निकल लीजिए गाँव से। ए, उठ जा जल्दी से। अरे। अरे, अउते होइए, जल्दी भागी नहीं तो पकड़ लेइए कोनो भाई, पैसा दे पड़े। ये बोल लगा यार, पैसे ना दी। आया ही नहीं, हमारा भी ले गया। ना दी? ना। चलो दौड़ावा यार फिर।